धोत है नहीं। धो सारे, धो करियो सारे, धो, धो, धो। का रे सजले, जल्दी आव, दुपहर के मूड़े चढ़ के बाटे बे ससुर नाती सजरान है, जल्दी आव। काहे तू हरदम गुस्सात रहत है? हमार हीरे से लड़के सजत होए, सज के आए, जैसे तू उनके बियाह करे बाटे, हरदम गुस्सात रहत है। अरे भगवान, तू का इतना गुस्सात? तोहरी ऐसे भी मेहरारू हम कभो न पाए ही न पाउब। अरे, जल्दी ओका भेजा, जाई तोहार पतोहिए देख ली, देखे के बाद तब आई, तब तोका बताई। सुनत है, अगर पतोहिए पसंद आई जाए ना, तो ओका 11 रुपये दे आए ना। ठीक बा। जाते हैं बेटौना पिए के। ठीक है। करिया ही का भा, सरकारी नौकरी में हमरे पास 40 लड़की ही, और ना नहीं, हम खुद नहीं आऊ। बेटो, अबे सजी बे? हाँ माई, सजत है अबे। बेटो, पाउडरो नहीं लगा बाटे, रुक हम लगाई दे। लगाओ माई। जल्दी सज ला आज। लड़की तुमका जौने पसंद कैले और तुहूँ ओका जौने पसंद कैले है ना? हाँ माई, पसंद कैले। हाँ। बेटवा, अगर तुमका लड़की पसंद आ जाए ना, ओको कौनो निशानी दे दिया ना। हाँ माई, एक गैलन अंगूठी दे दे, एक 21 रुपया दे दे। हाँ, बेटवा, तू तो लाखन एक लागत है। हाँ माई। हाँ, लसेर लगाई ले। हाँ बेटवा, चला। बेटवा हमार सरकारी नौकरी वाला है, जितना ऊँच महू के पेड़ नाहीं होता है, उतना मोट गड्डी हम लेबै। इतना दहेज में इतना दहेज लेबै, कहा के ना है। हाँ। बाबू, हम तैयार होइए। अरे बेटवा, बियाह करे ना जाता ही पहिन लीन हा। अगर लड़की पसंद होइए ना, वही लगते बियाह कर लिए। अरे ससुर, बे दहेज होजे वाली बात ही नहीं कर, तू बन के दुल्हा जाता, इतना जिन उठा भरा है। माई, हम तब चलता ही। चलो। चला बाबू। चलो। जा, जा। बचवा, हियाँ आओ। चल, कुर्सी लगा, कुर्सी लगा, जल्दी लगा। आउते होइए बा, पहुँचे वाला होइए। एक कुर्सी यहाँ लगाई दे, ठीक बा? बाबू, एक कुर्सी नहीं बा। कुर्सी नहीं बे? एक काम कर, हाँ, गैस सिलेंडर बा ना? हाँ। ओकर ला धर, ओही बैठ जा, धर, लेके आओ। तू जल्दी आवा। अब भाई, आ जाइए तो लेबा। चला, जा, पकड़ा, पकड़ा। दोहराई के, दोहराई के, ठीक से। आराम से, बढ़िया। जा देखा, उतना ही है, जा देखा, बहरवाई हुई, जा। बाबू, बाबू, आ गए। भागा जिन बाबू, पुलिस ना आई है, रिश्तेदारवा ना आई है। तब ऐसे बताओ ना, सुर, जा पानी वानी के व्यवस्था करें, जा। जाते बाबू। हाँ, ठीक, जा। हाँ, समधी, बैठे, बैठे, बैठे। उधर, उधर नीचे। समधी जी अपने लड़की को सिखाना नहीं है, ऐसे सब पगलाई करत बा। तोहका कहे रे कौनो हरकत जिन के है ना, चल भूई बैठ। उधर। ससुर जी, यहाँ निशान चूतिया, कुर्सिये तीने बैठे, केथा बैठी हम? दामाद जी, तू रच्चो घड़बड़ा जिन। तोहरे खातिर गैस सिलेंडर रखे, एकदम आराम से बैठते, कहन कौन दिक्कत, बतावा? गैस सिलेंडरो बैठे, गैस ही नहीं करे तो उड़ी नहीं जाबे। चल भाई नीचे, उधर, उधर जल्दी। और समधी जी, आवन कौनो दिक्कत उक्कत नाहीं भई? कौनो दिक्कत भई होते तो का हारी लेता? हारी ना लेत, बस पूछत ही वैसे। अरे बैठाई रे, हम पानी वानी मंगाओ बस मंगा दे। आवा लेके। दे, पानी दे। बिस्कुट फाड़ दे। खाली तू बाबू पानी मंगाया है, बिस्कुट फाड़ क्यों मंगाया है? दे दे बिस्कुट फाड़, दे। अरे बिस्कुटवा जल्दी फाड़, भाई जा अपने बहनिया के लिए क्या बा? जा, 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 ले आओ, जा। जा। बाबू तो दूध दूध खाया है। हम तोका पैदा कर रहे, तै हमका पैदा कर रहे? बताओ। कहो समधी जी, कबहूँ आँखी से बिस्कुट ना देखे हा का? एकदम हौहार होइ गया। अरे नाही समधी जी, जानता है तोहरे खीर बिस्कुटो बहुत मीठ रहा राउर। समधी जी, ले ठंडो पी ले। अरे नाही रहा, जानता है। अरे पी ले। अरे रहा, हम रोज पी थी। का हम गरीब ही? ला पिया। अरे समधी जी रहा दे, इतना प्यास खाता लेकिन पी लेता है। बस बाबूजी, बस। अच्छा, एका बताओ, तै बियाह करे आई है कि ठंडा पिए आई है? बाबूजी, बियाह करे आई है। तो बियाह ही करना। समधी जी, लड़की क बुलाओ, देख दाख हम चली घरे। रुको समधी जी, बुलावत ही। चंपा बिटिया, आवा। बैठा, बैठा। समधी जी, देख लें। बाऊ। कहो समधी जी, कह दो मुँहना खोले तब देखी। बाऊ। समधी जी, लड़की हमका एकदम पसंद बाटे, जानता है। अब आवा। समधी जी, तोका लड़की पसंद बा ना? हाँ, पसंद बा। बिटिया, तू जा। बाय बाय। समधी जी, कुछ बात होए और आगे बढ़े? काहे ना बढ़े? तो बढ़ावा। देखा समधी, हमका तो लड़की पसंद हो, जानता है, अब अबर दहेज लेन देन वाली बात हो जाए तो? समधी जी, यहाँ रहो, थोड़ा बात आगे बढ़ाई। देखा समधी जी, हम तोहका पहिले बताए रहे, 51,000 रुपये, एक मोटरसाइकिल देब। एकरे अलावा एक नमन देब, तोहार लड़की देखते ही कैसे बा। हमार बिटिया देखा एकदम गोर भभुक, तोहार बेटवा एकदम करिया। बाबूजी, तू कुछ भुलात है, सरकारी नौकरी वाला ही। अरे तू कहत हमार बेटवा करिया बा, तुहार रच के लड़की का गोर होई गई तो बतावत हम दहेज न लेबै। पूरा 5 लाख रुपया, थार गाड़ी और का कहते जवन अपने बिटिया के देखो कूलर, फ्रिज, एसी, उ तोहार मर्जी है, लेकिन हम दहेज लेम, दहेज एक पैसे न छोड़म। अपने बेटो के पैसे दे मेहनत से सरकारी नौकरी दिवाए ही। अच्छा चला ठीक है, लेकिन समधी जी हम एका ना जानत रहे तू दहेज के इतना बड़ा लालच करत है। अच्छा बताओ का करे न ली दहेज? तौने दमाद चाही सरकारी नौकरी वाला, दहेज देब तू तोहार गांड फाटता है। हे समधी जी, अब तू ज्यादा बढ़ बढ़ बोलत है, बता देता ही, हम तोहरे करियो लड़के शादी नहीं करब बच्चो, हम बता देते हैं। ई सार भूजब नकोला नहीं ने, हमार पार्ले के पैसा दे दिया, हमारे ठंडा के पैसा दे दिया, और जोन लोटा डाड़ी चम्मच ओका धोई दे, जोन तू जुठार करे। ना है जा ले है, जाए न देब, घर बंद के कि बांध के मारब हम। एक करियो कहते, एकरे पास सरकारी नौकरी बाटे। सरकारी नौकरी के कमी है, हमरे का कमी बा? धोत है नहीं, धो सारे, धो करियो सारे, धो, धो, धो। भाग, भाग यहाँ से, भाग यहाँ।